काहे? होथिन का चीज? अब तुम्हें ना हम सिखाए दे सौतेली महतारी का होथिन। समझी? का करत है? हट जा, बीच में नहीं आओ, बताई देता ही। आय, बोला? आज के बाद से जबान लड़ाबू? नहीं, छोड़ दे। जबान लड़ाबू? जबान लड़ाबू? छोड़ दे। छोड़ दो दीदी, हम कहे। तोहे कहे ना ओका छोड़ दे। तू क्या हो तू बोले वाली? के नाई होती? आज 10 दिन होइगे, मम्मी के फोन ना आए, मैंने लगाई के बात कैली, का हाल चाल बा। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। ठीक है मम्मी, नाई ससुर में कौनो दिक्कत ना है ना। हाँ, नाई ओनहु ठीक है मम्मी, जान ला बहुत अच्छा है, जितना अच्छा सोचे ना रहे ना, उससे कई गुना ज्यादा अच्छा है। हम कहे फोन वोन नाई करू, रच के हमहिन हाल चाल लई लेई, पापा ऊपर कुल ठीक है? चला ठीक बा मम्मी, जाते बिटिया के नहवावई, हाँ, आज के हाल चाल लई बरे फोन करे। ठीक बा, रखा। का हो? हाँ हो। केकर फोन रहल? मम्मी के फोन रहन। हमरे बारे में पूछत रहिन कि नहीं? हाँ, पूछत रहिन। का कहत रहिन? कहिन दामाद बाबू कैसे हैं? हम कहे ठीक बाटेन, और कैसे हैं? लेकिन यही खातिर तो तोसे हम शादी के लें कि अपनी खुशी खातिर नहीं, अपनी लड़की खातिर कि ताकि तू ओकर देखभाल बढ़िया से करबू। नहीं, जैसे आप चाहत हैं ना, एकदम वैसे होए। आपके बिटिया के हम अपन बिटिया समझ के रखब, कबो उनका अपने सौतेली महतारी क ऐसा एहसासे न होई देब। हाँ, तोसे यह ख्वाहिश रहे हमार कि कम से कम महसूस ना होखे देबू। नहीं, आप परेशान जिन हो, हम जात रहे बिटिया के नहवावई। नहवावे? हाँ। हाँ, वो समय से ओके खाना बना के टिफिन भर के स्कूले भेज देल करिया ना। अगर हम काम पर रहब, लेट फास होई, तो ओके समय से स्कूले भेज के, मतलब, देखल करिया बढ़िया से। ठीक बा, आप परेशान जिन हो, हम कहे ना, अब वो हमार बिटिया है। आवा बैठा। का बकर बकर करत हुआ? बैठा दीदी। ओ, कुछ ना। कहत हई ना कि ओकर जा स्कूल वाला ड्रेसवा धोइ दे। हाँ दीदी, जाते ही धोवई, हम कहे तनी नहवाई दी बिटिया के, घाम होइगा है, ठंडी। खाया? अभी तक खाना ना खइले। दई दे, देवरे खबरे बूझत हऊ है। नहीं, अबे ड्यूटी पर से आवत है ना। अच्छा। हाँ। देवर, एक चीज तू बहुत की है, मेहरारू बढ़िया पाई गया है। हाँ, मेहरारू बहुत, हमरो सब एक बहुत सेवा करत है। न हो? हाँ। हाँ। काल इतना गोड़ दबाइन, गोड़ई पिराए लाग हमार। गोड़ दीदी, गोड़ दबाए है, ठिकाई बरे, पिराई बरे नाही। अरे, मतलब इतना दबाइन कि और दर्द होइ गवा। दबौते ही रह गइन, दबौते ही रह गइन, एकदम मैं खुनवा ही जम गया। मतलब दबावत दबावत रह गए ना दीदी, बस ना बोलिन तो हम कहे जा, सोई जा, सोई जा। पहले का जिम ना जात रहलू, हाँ? ना हो, काहे खातिर जिम जाब? तब इनकर गोड़वा कैसे पिराए लगत? अरे, वो ढेर मसक दिहिन ना। वो तनी आपो समझे, दीदी के हाथ देखत हन, एक एक धारा का ही और हमार हाथ कितना पातर पातर पतील है। तो अरे छोटका, पारिक परवा पाई जात हूँ ना, मजा ले लेत हूँ। नाही दीदी, ऐसे कौनो बात ना बाटे। ए, जा बजारे हो, सामान लेके आवे एक बा। का का लियावे के? जल्दी बताओ। 1 किलो छिम्मी ले आया, 1 किलो आलू ले आया, और जवन कुछ। और टमाटर ले आओ, रच के हमके चाउमीन ले आया। हमहू के चाउमीन तब। चाउमीन खइबू? बिटियवो के मंगाई ले चाउमीन। हाँ, वो तो जानता है ना, हमें बरे लिए ही, बिटियो बरे लिए ही। बिटियो बरे मंगावत ही खास कर। कहाँ गई, वैसे देखात नाई ने? घर में बैठी होए, मोबाइल चलावत होए। आवत हई। ठीक बा, जा देखेला। मोबाइल चलावत हिन बिट्टी, मोबाइल में न बहुत भिड़िया, तू सब इतना गंदी आदत उनका लगाई दे है। भौजाई का सेवा करत हूँ, भौजाई आज बड़ा खुश रहनी हमारी पर। हाँ। हाँ, ऐसे ही सेवा करिए। हम जाते सर, बाजारी से सब्जी उब्जी लेके सर्दे लेके आया सब्जी। हाँ, सब्जी जल्दी। और का का खइबू, फोन करके बता दिया, हम तो ले जात ही ना। ठीक बा। हाँ, भौजाई का हमारी ऐसे ही सेवा करल करिए ना। ठीक बा, जा, हम भी एकदम अच्छे सबके सेवा करब ना। हाँ, ऐसे ही सेवा करिए। हाँ, निबहरू नाही तो हम इहाँ सबके सेवा पानी करे बरे थोड़ी ना आई बाटी कि चली सबके नौकरानी बन के सबके पीछे पीछे दौड़ी हम। आई यहाँ बिटिया के तेज ध्यान रख दे, जिसकी पता ही नहीं। देखिया तू। A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish. का भा? ए महारानी, पढ़ के तोहे कलेक्टर बनाई का है का? दिन भर खाली पढ़ाई करबू? सर जी बोले रहन कि कॉपी लेके पढ़ लिया ABCD। जबान चलाबू, मारब चट्ट से मुँह अपना गाल तोहर लाल के झांझर होइ जाए। सर जी बोले रहन, सर जी खाली पढ़ाई के लिए बोले रहन। चलो, हमरे साथ कुछ काम बा। दिन भर पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई। चला पापा के परी। बैठा। पापा के परी हऊ ना, अच्छी वाली? हाँ? अच्छा पढ़ाई करे का है ना, कलेक्टर बने का है पढ़ाई कइके? ई बर्तन के माजे, तोहर बाप एक माजे, जौन ड्यूटी गवा बा, कि तोहर जौन माई स्वर्गवास होगी, वो एक माजे? 1 मिनट, बर्तन माजा माई थी। माजा का देखत या? ले। अच्छे सारा बर्तन माज डालू, कहीं भी बर्तन में एक भी जूठ न रहे के चाही, समझू ना? ओकरे बाद माजे के आऊ हमरे लगे, ओकरे बाद और काम बाटे। एक ही बर्तन ना माजे का। ई कैसे सोहरावत या हाथ ना काम करता का? कैसे ऐसे माजे जल्दी जल्दी रगड़ रगड़ के? हाथ टूट गया है तोहार, काम ना करता। कुकुर से मुँह लेहे बाटू जोन। दिन भर खाए के और खाली खेले के पढ़ाई चाही और कुछ ना है। घरे काम यहीं कर बाप करही। जल्दी जल्दी काम सराय चाही। ए बिट्टी, जा बेटी, ये तू जिन माजे। हम त सोचे तोहर महतारी बहुत अच्छी होए, लेकिन एकर असली चेहरा ना आज हमरे सामने आइ गवा है। देखत ही तोसे झाड़ू लगवावता, बर्तन मजवावता, और देवरे के हमरे पता ही ना, वो तो चला जात हैं ड्यूटी। इनकरे ऊपर इतना भरोसा कइ गवा बा, त ऐसे करिही? जिन माजे बिटिया जा, तोहार खेले खाए पढ़े लिखे के उमर है ई। रहत बर्तन जिन माजा, हम माज लेबै, हाथ धोए ले जा, जा हाथ धोए के निकल जा। मम्मी, खाना दे दा। खाना दे दा। खाना चाही? ओ ले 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 ले, हमरे प्यारी बिटिया महारानी के भूख लगी है। जब देखा तब खाली तोहे चापे के चाही, और तोरे पास कोनो काम नाहीं बाटे। खाना, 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 दिन रात खाना। काम तोहार बाप आई करे कि तोहार जौन महतारी मरी है, वो आई करे? हाँ, चला झाड़ू पोछा घर में करा सीधे से, तो खाना मिले वहीं। चला, खाना खाई। का भा? ओ दीदी, हम इनका कही थी, समझाई थी कि तू पढ़ाई लिखाई करा करा, फालतू चीज में ध्यान ना देवा करा, लेकिन इनके बात समझ में नहीं आवत। और डांट देई थी तो तुरंते गुस्सा जात हैं अपने मम्मी से। तू ऐसे करे के चाहे बिटिया? मम्मी कहिन अगर पढ़ाई भी ना, तू पढ़ लेवा करा, पढ़बू लिखबू, कलेक्टर बनबू, हमरो सबके नाम रोशन करबू, अपने बापो के नाम रोशन करबू, जौन तोहर माई मर गई उन्हों के नाम रोशन करबू। हाँ, ऐसे ना करे के चाही ना, आज के बाद ऐसे ना करबू। चल, हम खाना देत ही ना। नाही, हम दई देते खाना। हम दई देत ही ना। अरे दीदी, आप काहे परेशान होई, हम हई ना, हम इनकर महतारी, इनका बनाउब खियाउब, सारा काम हमार जिम्मेदारी बा ना, आप काहे परेशान होई? इतना दिन आप वैसे जिम्मेदारी इनकर ढोइनी, अब कम से कम हमें तो जिम्मेदारी हम तो तोहर बड़ी बहिन हई ना। हाँ। आज हमें दई ले दे ना, तू जा आराम कर। नहीं दीदी, जा। हम दई देब इनका हम खाना। देत ही ना। ठीक है, खाना खाए लू अच्छे से, हाँ? पढ़ाई करू। ठीक बा, जा। जा। जा तू। हाँ, ठीक बा, जाई थी। खाना देबिन कहत रहिन? नाही कहत रहिन, केवल महारानी ये खाबू, जा झाड़ू लगाओ घरे में। जाए दे बिटिया, चला हम तोहे खाना देत ही ना। हम एक माई हई, हमहू समझी थक बिटिया का होत है माया। हम देखे तोसी बर्तन मजवावत रहिन, तू चिंता जिन कर, चला आवा, हम तोहे खाना देत ही, अपने हाथे से खियाउब, आवा। बिटिया, केसे पूछ के खाना खाऊ? हाँ, तोहे हम कहे रहे खाना लेबी ना? हाँ, केसे पूछ के खाऊ? तोहे बार बार मना करे ही ना, बिना हमरे इजाजत के तू हिला मत करा करा, लेकिन बात समझ में ना आवत है। ई हमरे सामने ना तोहर आंसू ना चले, जौन डकर डकर आंसू गिरावत गया, समझू का? अपने बाप के ना और अपने बड़की माई के दिखाऊ आंसू, हमें दिखाऊ जरूरत ना है ना। चल हमरे साथे। खाली खान तेज बाटू, काम तोहर बाप आई करही कि तोहर माई करही? के करे काम? हम ये काम करे बरे आई है का? ये हमरे सामने ना झूठा आंसू ना दिखाऊ, समझू ना? हम ये झूठे आंसू ना पिघले वाली है, हम बहुत खतरनाक इंसान है। और कपड़ा के धोए? एक बाल्टी कपड़ा सुबह से भिगाए के रखा बा, के धोए? तोहर बाप धोए, जौन ड्यूटी का बा, उन्हीं बहुरा धोए। चला मेरे साथ कपड़ा धोए, चला। बैठा। ई साड़ी आराम से खूब अच्छे से धोऊ, दागी कहीं भी एको बूंद रहे के ना चाही, समझू ना? एकदम बढ़िया से चमकाए के, धोए के, सुखाए के, तब हमरे लगे आऊ लइके साड़ी, ठीक बा ना? और हमार बात याद रखू, मम्मी, बड़ी मम्मी या पापा के खबर ना लागे के चाही कि हमार मम्मी तोरे साथे इतना अत्याचार करत हिन, समझत है ना बात? ऊपर देखा, हमार मार याद है ना कैसे मारी थी? हाँ, हमेशा याद रखू। डाहिन। का भा बिट्टी? का भा? हे बिटिया, का भा? कपड़ा पछरात है। जाए दे, तू जिन कचारा, जा। उनका ना, आज तो उनका बताइत है, कुछ ज्यादा ही होत आटइ। उन्हें बियाह कइ केथा बिदा लिया आई है, बिटिया के सेवा करइ बिदा ना, हीरोइन बनइ बिदा थोड़ा। एक ही हमार देवर बाटइ, उहो बुड़बक, उही के चक्कर में पागल होइ गवा बा। ओका का पता केकरे संगे इतना होता। बिटिया, तू काहे चुप हो? तोहे बोले चाहे ना। आज पापा अइहीं ना, कुल उन्हें बताइ दिहू ना। तू जा, कपड़ा जिन धो, हम कपड़ा धोए लेबइ। जा खेला। धोइ लू कपड़ा? इतना साफ साफ कपड़ा, कब से इतना साफ साफ कपड़ा तू धोए लागू महारानी? डारा पे टांगा रहा, लेके चली आए। अच्छा, डारा पे टांगा रहन? हे भगवान, कहूँ केउ कुछ पता तो ना चल गया? केउ बताए तो ना? नहीं। कि हमार मम्मी हमरे ऊपर अत्याचार करथिन? नहीं। सही से बताए? नहीं। चल ठीक है, घरे चला, हम आवत ही। हे भगवान, हमका तो लागत है ना कुछ शंका, ऐसा कहीं ना होए कि कुछ बताए ना होए केहू से। का जनवाई चाहत हूँ? का बताऊँ अपने बड़की मम्मी से? यही कि हमार सौतेली महतारी है नु, हमें बहुत सतावत हिन, बहुत मारत हिन, काम करवावत हिन, यही जनवाई चाहत हूँ? अगर आज के बाद कोनो बात बताऊँ ना मम्मी से या अपने पापा से जबान खोलू ना, तो तोहार जबान पकड़ के ना खींच लेबई। ला, झाड़ू लगाओ, झाड़ू लगाओ, साफ सफाई अच्छे से करा। अगर कहूँ भी गंदगी रचको रह गई ना, तो पिछवाड़ा कैसे दिखावत या? सीधे सीधे ऐसे झाड़ू लगाओ, झाड़ू लगाओ, हम आवत ही। साफ सफाई हमका चाहिए एकदम, कहीं भी गंदगी ना हो चाहिए ना, तोहर ना हुई गलतियाँ पकड़ पकड़ पीटब। अरे बिटिया, ई का करथी? झाड़ू काहे लगावथी, बता? तोर मम्मी आई, झाड़ू लगा ना सकथी, तू झाड़ू लगावथी? हाँ, चल बैठ। के करा झाड़ू लगावे के? केहू नहीं। तब हई ला, सब्जी ले जा, घर में दे के आवा तो मम्मी के। मम्मी कहाँ गई तोर? मम्मी घर में है। तोके कहले ही ना कि खाली तू पढ़े में ध्यान दा, जितना तोके पढ़े के, खाली पढ़े में ध्यान दा, काम धंधा मत करा। तोर मम्मी है ना काम धंधा करे के। आइए बाजार से। आई देखा तू बहिनी झाड़ू लगावत रहलिया, एके मने ना करे के। का हो बहिनी, बिट्टी तोहें के कह रहन झाड़ू लगावे के हमार रानी? तू अपने प्यारे प्यारे हाथ से झाड़ू लगावती, तोहें का कह रहे हैं? तू अपन किताब लू, आराम से जाओ, खटिया बिछाए के पढ़ू। तोहें जौन चीज की कमी हो, तोहर मम्मी है ना, तोहें इतना काम करे के का जरूरत है बिटिया? ये सब फालतू काम करती है ना। का जनवावे चाहत हो कि तोहर मम्मी अच्छी ना है? बतावा, तोहें इतना अच्छा मानी थी, जानी थी, तोहें हर चीज करी थी तोरे लिए। आखिर उतना दूर से हम तोहरे लिए तो आई है शादी कई के। तो समझावा, कहा तोहर मम्मी, तोहर चाची तोहर सेवा करत ही इतना बढ़िया से, तू झाड़ू लगावत हो। बताओ, तोके हम कहले ना, खाली तू पढ़े में ध्यान दा, जितना तोके पढ़ाई लिखाई में पैसा लगी, कुल हम लिया के दे। हाँ, पूछ ले यहाँ पे हम इनका कितना ध्यान देई थी। हाँ, सुबेरे 4 बजे से इनका उठा दी, बिटिया पढ़ा कर, तू खाली पढ़े ध्यान दा। तोहें आईएएस, कलेक्टर, पीसीएस बने का जौन भी, तू अपने सिर्फ लक्ष्य पे ध्यान दा बिटिया, समझत या ना हमार बात? बतावा, तोहर मम्मी तोके छोड़ के चल गई नी, तो हमसे कहले रहनी कि हमर लड़की के तनको दुख ना होखे के चाही। ओकरी तोहरी खातिर हम दूसर बियाह क के लेके आनी कि तोहर सेवा पानी करी, आ तू बतावा काम धंधा करत हू, बतावा। हाँ बिटिया, तो तोरन खातिर तो हम आई ही ना। एक मम्मी गई समझे, एक मम्मी पाई गयो। हमार लाडली, तुम्हें इतनी अच्छी मम्मी मिली ही का? हाँ? ना, ना मिली ही। खाना ना खैलू, खाना खैला कि ना? हाँ, खाना ना हो गई। खाना खैलू बहिनी? खाना ना खा ली। हाँ, काम धंधा करिया, लेकिन पढ़ाई पे बहुत ज्यादा ध्यान दिया, बहुत कम काम धंधा मत करिया हो। वही चीज हम इनका समझाई थी कि तू काम पे ध्यान जिन देवा कर, मम्मी के थबरे हैं, तोहार बड़की मम्मी हैं, मम्मी हैं, हम सब मिलजुल के काम कर लेते, इनका का जरूरत है, लाडली हैं नखी घरे में। तब? रुक, हम तेरे लिए पानी लेके आते रानी, ठीक है? तब अब काम धंधा से ज्यादा पढ़ाई लिखाई पे ध्यान दिया ना। का हो भौजी? हे देवर, देखा तू, बहिनी है, झाड़ू मारत लिया तो बहिनी कने काम धंधा नत करा, तोहर चाची है, मम्मी है, काम धंधा पहले हमार के बात सुन, कहत है ना, तोहार मेहररुआ ठीक नाई बा। ठीक नाई बा? हाँ। का भाई? बिट्टी के मारत रही, सबेरे देखे हम बर्तन मजवावत रही, हमका देखा नाई जाता। नाई भौजी, ऐसन मत कहा, बहुत बढ़िया है। देखा तू अब्बे जब बैठ के कहत रहली काम धंधा मत करना बहिनी, कहत रहली ना? देखा। पूछा, बिट्टी बताओ। मारत रहनी है और बर्तन मजवावत रहनी, झाड़ू मरवावत रहनी। मारत रहले तोके, बर्तन मजवावत रहलिया, झाड़ुआ तो उहे मरुआत रहले, झाड़ू मरुआत रहले तोसे, तो हमसे काहे ना बतैलू, बतावा? बोलन बतौबू तो बहुत मारब। अच्छे, कहले रहले कि बतैबू तो मारब, आ तू भौजी आज हमके बताओ तू। देवर, जब हम जानब तब न बतौबै। तोहरे सामने खाली उ एकदम सिधवा बनी हइन बस, पीठ पीछे नागिन हइन, नागिन। देवर, हमारे एक बात ध्यान से सुना। बोला। इनकर महतारी चली गई, लेकिन हम नाई चाहती कि एकरे ऊपर अत्याचार होए बेचारी के। यही खातिर हम शादी करके लेके आनी कि हमरी लड़की के कम से कम बढ़िया सेवा पानी हो जा। बताओ, अत्याचार करत हिया, हमके मालूमे ना, हमरे पीठ पीछे वार करत हिया बहिनी, बतैलू ना हमसे। ए बिट्टी, सही सही बताओ, तोका मारे रहिन ना? देखा देवर, अगर तोहे हमरे बात पे विश्वास नाई बा, त एक काम करा, तू ना झूठ बोल दा कि हम जात हई ऑफिस, ठीक? ओकरे बाद तू जिन जा। देखा कैसन एकरे ऊपर अत्याचार करत हिन। ओकरे बाद दूध के दूध, पानी के पानी होइ जाए। ठीक कह तू भौजी। हाँ। तो चला तो। हाँ, झूठ बोल दिए कि हम ऑफिस जाता ही। हाँ, चला, झूठ। हाँ, आव। चल बहिनी, चल। आव तू बिट्टी। वाह, इही ऐशो आराम बिना तो हम ए घरे में बियाह करे हे। का सोफा है, एकदम गुल गुल, जैसे पटना झूला। वाह, कितना सुंदर फ्लावर है। एन्हे सबके का लागत है कि एनकरे बिटिया के सेवा पानी करे बिना हम ए घरे में आई हई? एन्हे सबके ना पता कि खाली हम ऐशो आराम और पैसा बरे आई हई। चला, कम से कम थोड़ा हम आराम तो फरमाई लेई। फोन हमार स्विच ऑफ आहे, नाहीं तो आराम से फोन चलावत की बेड पे कूदत रहित। थोड़ा सोई ली। हे मम्मी, हे मम्मी, हमार किताबिया कहाँ रखू, जौन दिन छीने रहू? तुहें कितना बार मना करे है, हम सोवत जब रहवा करी तो डिस्टर्ब करे के लिए ना आवा कर, बात समझ में ना आवत? और तोहर हिम्मत कैसे भई सोफा बैठे को? तोहर हिम्मत कैसे भई सोफा बैठे के? हाँ, तोहरे बाप के सोफा है? जब मन चाहबू तब बैठ जाबू? तुहें बार बार मना करे ही ना, डिस्टर्ब करे हमें जिन आवा करा। ई बात अपने भेजा में ना घुसाई ल्या, तब खुद से तोरे भेजा में। बदतमीज नहीं तो। कौन सी किताब? का करू पढ़ के किताब? काम धाम के करे? घर में जितना काम है, जा बटोर के सारा काम कर डाला, ओकरे बाद आऊ। अब दोबारा सोए में डिस्टर्ब ना करू हमरे। बदतमीज नहीं तो। इतना अच्छा नींद लगी रही ही, इतना बढ़िया चीज, ऐशो आराम पाए कि नींद इतनी अच्छी लग गई, कुछ समझे ना आवत रहा। आए के ना हमें डिस्टर्ब कर देस। यही घर में ना एक काल यह है, हमें हर हमेशा परेशान करत है। यही के लागत कोनो जुगाड़ करे के पड़े। आपन मड़हा छोड़ के तही बिना तो आए रहे हम ऐशो आराम बिना, लेकिन ई लागत है ना, ई कुल हमें ऐशो आराम ना ले ही ना दे। एक तो हम छोड़ब ना, आगे आगे देखा होत है का। भौजी कहत रहन, ये साथ सही है कि नहीं गलत है, एक परीक्षा तो लेवही के पड़ी आज। का हो? आ? आज बहिने कैसे मांग वांग पटियावत हवा? अरे। कहाँ जात हा इतना सुबेरे सुबेरे? आज ऑफिस में कुछ तन जल्दी काम आ गल। ऑफिस? हाँ। इतना जल्दी ऑफिस? डेली तो 10 बजे जात रहा ना? 10 बजे जात रही, लेकिन थोड़ा सा तन जल्दी आज काम है ना, आज जल्दी बुलावा है ऑफिस में। अच्छा। नाश्ता वास्ता करबा कुछ? नाश्ता? हाँ। ना, हम नाश्ता वगैरह कर देब, नाश्ता कैला के टेंशन मत ला, हम खाना पानी खा लेब रे। ठीक, ठीक बा। हे देवर। हाँ। आलू के पराठा तोहरे टिफिन में बनाए है। आलू का पराठा? हाँ। अच्छा, दाल लेके चल जाती। रात के उबा? आय? रात के उबा? रात के? का भऊ छोटका, बहुत करता हूँ? मतलब, पूछा था ही इनसे कि रात के ही जल्दी आई, जैसे अबहीं जल्दी काहे की जाता है। भगवैया हऊ का? अरे भौजी, दीदी। तनी हम जाते में ऑफिस में थोड़ा जल्दी काम है। का बोला कि पराठा मत दा, मुहरे नाश्ता पानी कर ले। नाश्ता पानी ओरे कर ले, ठीक है? सच में ड्यूटी जाता है? आवे में अगर हमके लेट फास्ट हो जाई तो बहिनी के खाना पानी से खिया हुआ के सुता दिया ना। बहिनी के चिंता जिन करा, हम ही ना। कितना बार बोले बहिनी के फिकर छोड़ दे जब तक हम ही। नहीं, नहीं, तोहरी रहते हमके कोनो टेंशन है ना, कोनो चीज का। अरे तू का हमरे छोटकी खलके में ले है का? हाँ। उ बहुत सेवा करत है। हाँ, आप तो जनबे करती दीदी। हमके तोसे ज्यादा एकरी पे भरोसा। करा, करा भरोसवा दगे। हाँ। दगे मतलब? मतलब पके और अच्छा मजबूत होए। अच्छा। हाँ, चला देवर, जा आराम से जाया। जाई तब? हाँ, ठीक बा, जा। हमके आए में लेट फास हो जी, कम से कम 9-10 तो बजिए जाई, कोनो गारंटी ठीक बा, कोनो बात ना, चले। हाँ। जा। लेकिन तो अच्छे से जाया। हाँ, ठीक। गाड़ी आराम से चलाया। हवा देखा। उही कपड़वा डाला रहा। अच्छा, कपड़वा आप ही डाले रहू का? हाँ। बिट्टी के मना करी थी, कपड़ा उपड़ा जिन हटावा करा, कौनो चीज जिन करा करा। लेकिन वो हमार बात ना मनतीन, अपना फटाफट फटाफट काम बिना दौड़त। आपै बिट्टी धोवै लाग रही छोटका। का कपड़ा? हाँ, एहरिया आवा रच के। हाँ। ऊ ना, बिट्टी अपने आपै कपड़वा लाग धोवै लाग। हम कहे का जरूरत काम करे के, तब हथवा छोड़ के हम धोए। हे दीदी। ओसी पूछे हम कि का भा, केहू कहे से का धोवै बिने? तो का कहिन? अरे कुछ ना कहत, नाही मम्मी, हम अपने आपै सीखै चाहे, आखिर अब बड़ी होत ना। हाँ, वह है बात कि ना। नाई? हे दीदी, देखा, जैसे उनकर मम्मी गुजर गईन, ओकरे बाद में बिटिया रही अकेलई, तो जैसे बर्तन, चूल्हा, काम धाम सब करत रहिन, तो उनकर आदत पड़ी है। नाई महतारी ना, उनका कभौ न मिले, और न त मिले के जरूरत बा। काहे दीदी? मतलब, इतना प्यार केहू दे पाए? हाँ, वो तो बात सही कहा। तू देखा, उनका प्यारो देथू और इहो समझाऊ कि काम वाम करे जाबू तो अच्छी चीज है, लड़की के सिखावे चाहे। नाही दीदी, अबे हम बच्ची के कुल ना सिखाई कि तू काम धाम कर, बच्ची के कहे त खाली पढ़ाई पे ध्यान दा, जैसे तोहार भविष्य आगे बढ़े। हाँ। हमका कलिया उ कहत रही ना, कहे कि हमार मम्मी कहिन है। काव कहिन? का भा, काहे कांपत हू? पूछत ही, मतलब, काव कहिन ही? कहत रहिन, मम्मी कहिन है, अलमरिया में रखा बिस्किट खाए ले और किताब लेके जा पढ़े। अच्छा। हाँ, ठीक बा। अरे नाही, ई का करतिया? ई कैसन ठंडी में तोहे पसीना? पसीना ना है, उ क्रीम एक ही लगाई ना, पसीना छोड़त है। क्रीमिया तोहार आज ना और पसीना छोड़े, बस संझा होई दे। ठीक बा दीदी, तब आपो जा कुछ काम वाम कइला। हाँ, और एक बात याद रखू, हमरे जैसन महतारी ना तोहरे बिटिया के मिलब मुश्किल है, काहे कि आज के जमाने में इतनी अच्छी बिटिया केहू के मिल नाई सकतीन, हमरे जैसे महतारी के। तब उहै न, तू देखा तोहरे लड़के नाई रहन, और हमरे देवरे के ऑलरेडी एक बिटिया रही, तब उनका लेके तू टिक गयो, यही बड़ी बात बा। वही चीज ना। अब भले तू ओका पीट देथू। पीट देथू? मतलब प्यार से ऐसे। अरे दीदी, पागल हो, आज तक हम प्यार से उनका ऐसे नाई करे है। हाँ, कहत रही उ। काव कहत रही? कुछ नाई हो। हे भगवान, दीदी आज कैसन बहकी बहकी बात करत हैं। और ये हमार मनसेधु आज इतना जल्दी ड्यूटी कैसे चला गए? डेली के नियम से तो ड्यूटी के उहे टाइम है, आज कैसे एक्स्ट्रा ड्यूटी चलाता है? हमका कुछ बताएन नहीं। लागत है दाल में कुछ काला बा। कहूँ हमार बिटिया कुछ बताए तो नाई देबो नहीं बहुरी, कुछ बताए होए। हे भगवान, हमारा रक्षा करे प्रभु, मैं बचाया। हे, हियाँ आओ। पापा से कुछ बताए का? नहीं तो। बड़ी मम्मी से? नहीं। पक्का कुछ ना बताए? नहीं। मुँह पे का हाथ लगाए? हाथ नीचे कर। अब बोल, किस कुछ बताए का? नहीं। ना बताए? नहीं। तो अब ये सब इतना बहकी बहकी बात कैसे करत हैं? कुछ तो दाल में काला बा। चल हट, का लगे छेके, भग। जब देखा तब हमरे लगे हमेशा हिरकी रहत हू, कुकुर के जैसा। तोहे तो हम रचको कदर ही ना करी। उ तो हमार मजबूरी रही, बियाह कइले है ना, ना तो कि तोसे बियाह करत, नदीगाड़ू निबहरू चला गया, जौन एक ही बिटिया दइके हमरे मूड़े पाले पड़त है। अपना त ना नदिया गाड़ा बुढ़ाई गवा बा, और हम तो अभी एकदम लड़की है, जवान है, 21 साल हमरे खाली बियाह के भरान ना, जहाँ जाई थी इनकरे साथ सब कहीं चाची, चाची, आंटी कहथिन। बतावा, कौने एंगल से हम आंटी लागी थी? इनके निबहरू के चक्कर में हम आंटी बन गई है। माई जौन बाटी ना, माई तो हम छोड़ब ना। अगर कौनो बात बताए होई कि पता चल गया कुछ ना, इनका तो ऐसे मसल देब ना कि पता ना चले। इनकर ना बाप जान पाइए, जौन महीन मोटका दुम हिलावत क्या होती ना, हमेशा ऐसे ऐसे आँखी लिलोर के बात करत हिन। इनका तो हम पक्का ना छोड़ब, देखत भर रहा। ओ महारानी, कार्टून देखत यहाँ? तोरे बाप के मोबाइल है? तोहे कितना बार मना करे ही ना कि हमार सामान कोनो भी छुए से पहले हजार बार सोच लेवा करे या पूछा करा। पूछे से और भगवान नहीं दे है का? जब देखा तो मोबाइल छुई लेत हूँ। हाँ, तोरे बाप के मोबाइल ना होई, तोहर बाप देह देखत रहबू, जौन मन चाहबू तौन अपने मनमानी करबू। हाँ, और सारा काम वो पूरी पड़ी है, ओका के पूरा सरियाए? उपरी हमरे ना उठावे आवत। जबान तो हमसे लड़ाओ जिन ना, नाहीं से तोहर मुंह पकड़ नोच लेब हम। चल सीधे सुट। जबान लड़ाई सीखे बाटिन, चपर चपर, नान कहिन। यही चाल रही तो तोहर महतारी ना निपुर गई तोहें छोड़ के। महारानी, ई कुर्सी तोहे बरे आइके बैठी है का? हेलो, तोहिन बरे रखेन मचंगा प बैठी, हाँ, उतर नीचे। हाँ, उपरी सरियावा। हमके उपरी सरियावे ना, हमार मम्मी ना सिखाइन उपरी सरियावे। तोहर मम्मी ना सिखाइन तोहे उपरी सरियावे, का सिखाइन तोहर मम्मी? कुछ सिखाए हैं तोहर मम्मी? उपरी सीधे सरियाऊ, हमसे जबान लड़ोबू ना, तो सोच लो हमसे बुरा के होए ना, ये तोहर माई या बाप ना है, तो बचाई लेही। उठावे के क्यों उपरी? अरे छोटकी। टूटे नहीं पावे एक भी उपरी। का होता? उ दीदी, इनका हम कितना बार मना करे बाटी कि तू गोबर सोबर जिन छुआ करा, हाथ खराब होइ जाए, तो ये नहीं सुनतीन हमार बात। हम कुल देखत रहे। उहे चीज ना, इन्हें माने के चाहिए हमार बात ना। देखत जौन रहे। कहे थी इनका हम। वही हम कपड़ा उतारत ही, देखत ही, तू एका कहत हऊ मार मार के कि उपरी पलट। छोटका, ई कुल अच्छी बात नाई हवई। हम तोहे काले से नोटिस करत ही, हम बोलत नाई है खाली। और देवर के सामने बड़की सिधवा बनी रहबू। हाँ, तो का करई? सिधवा ना बनी रही, तो दिखाई का उनका हम कि हम सौतेली महतारी ही, इनके साथ सौतेलापन व्यवहार करी थी? दिखाई का? तू ना ढेर जिन बोलू बीच में, क्यों बीच में आवे कोशिश ना करू, बताई देत ही। ई माई बिटिया के मैटर या, इतनी अच्छी हो तू ना, तो इन्हें संभाल ले तू, और दूसर बियाह ना कई लेतेन। आइन बड़े दूसरे के लेक्चर दे बरे कि बहुत हम खराब काम करता है यार, इतनी अच्छी रहो तो संभाल ले तो तब जानित। और तू ज्यादा ना, क्योंकि सामने ऐसे आँख दिखावे कोशिश ना करू, मुंह ना चलाऊ अपन। एक उपरी वो सरियाओ तो उपरी सरिया के। आय रे मम्मी, तू उपरी तोड़ डालू, इतने मेहनत से हम उपरी पाथे रहे हैं। इधर आवा, उपरी कैसे तोड़ू? तार हिम्मत कैसे भई उपरी तोड़े के, हाँ? तार हिम्मत कैसे भई उपरी तोड़े के? कैसे हिम्मत भई? मना करे रहे ना, एक भी उपरी टूटे के ना चाही। कितना मेहनत से उपरी पाथी जात, पता है? ना पता है? तोहका तो आज हम छोड़ब ना। तोहका ना आज हम घिसिया के ही ना, आज मारब, छोड़ब ना तोहका। आज के बाद ना तू मम्मी साफ भूल जाबू हमका। और खबरदार, अगर आज के बाद हमें मम्मी कहू तो, तोर महतारी ना होई हम, समझे? तोर महतारी ना मर गई, हमरे सीना पे मूंग दले खातिर छोड़े बा, समझे कि नहीं? कुकुर नहीं तो। चल तोका आज हम बताई थी, चल तोका बताई थी। हाँ, हेलो, एक काम करा देवर, अब तू पीछे का निकला। हाँ, देखा, वो घेराई के लेके जात हन बिटिक, जब फटाक से तू निकला, अब हाँ उनकर कुल हक्का बक्का पोए पोए होइ जाए, मोए मोए कह चली जइहीं। हाँ, ठीक बा, ठीक बा। अब तू गऊ, बहुत उड़त रहू ना, सीधी बनत रहू सबके सामने। अब यहीं से तोहार खिस्सा खतम। आज तो तोके ना हम छोड़ब ना। बहुत तू मनमानी करे लगी यहाँ अपने ना। आज तो हम सिखाए देब सौतेली महतारी आखिर में नहीं। होत हिन का चीज। अब तुम्हें ना हम सिखाए देब सौतेली महतारी का होत हिन। समझी? का करत है? हट जा, मुझसे तो बीच में नहीं आओ, बताई देता ही। आय, बोला? छोड़। आज के बाद हमसे जबान लड़ाबू? नहीं, छोड़ दे। जबान लड़ाबू? जबान लड़ाबू? छोड़ दे। छोड़ दो दीदी, हम कहे। तोहे कहे ना ओका छोड़ दे। तू क्या हो तू बोले वाली? के नाहीं होती? का रे, तै नागिन है कि मेहरारू है रे? हाँ? ये कहता लिया, हमरी मुँह पे बतिया दिले, फूल मतिया है, के कसाई मत लइका के पीटा थी जाबे नी। तू सही कहत लो भौजी, तू सही कहत लो, बतिया तो लोग ना मानत रहनी है। हम एकरिए मुँह में खाली पागल भइलनी है। का रे, करबी ऐसन काम? हैं? दर्द होता, छोड़ा। दर्द होता, ए लइकिया के ना दर्द होता, ई 2 साल के लइकी बेचारी है, के दर्द ना होता, हैं? बता, तुमसे बियाह कैली सही? छोड़ दे, दर्द होता। बियाह कैली, काहे के बियाह कैली, बता? तू कहली कि हमार लइकी पाल पोस के तू बड़ा करबी, सेवा पानी करबी, हमरो सम्मान करबी, भौजी का सम्मान करबी, ये करबी? बोल। ठीका ना ले आई। ठीका? हाँ, तोहरे तोरे बिटिया ठीका ना ले बाटी। हमरे शादी के अभी 1 साल भवा खाली, अपने शादी पूरा भी अच्छी तरह से हम एंजॉय भी नाहीं करे। चली तोरे बिटिया की जिम्मेदारी संभारी, हमसे कुल ना होए, समझा? अगर हम ए घरे में अगर अच्छा ना बनी रही, तो ए घर में मान सम्मान और कदर कैसे होत? सही कहती। तोरी जैसन मेहरारू जेकरी घर में चल जाए ना, उ घर बर्बाद हो जी, नाश हो जी, बसी कब्बो ना। अब तू घर में रखे लायक ना ही, अब तू यहाँ ना रह, तोके निकाल दे। बहिनी। सब ना तोहरे वजह से होता है मोटका। ए, तोहरे वजह से ना ही, तू छोटी मोटी लड़की के ओकर रहली, तू। तू तो हम ना ए घरे में तोहरे मुँह माया, तोहरे बिटिया के मुँह माया से ना है, बल्कि ए घरे में हम धन दौलत और रुपया से प्यार करत रहे, समझा? तोहरे जैसे मनसेधू क ना बहुत ठेंगा देखाए ही, और हमार मनसेधू कोनो मरा नाहीं रहन, हम खुद ओका छोड़ के आए ही। पैसा खातिर तू हमरे के तू इतना हम छोड़ब ना। ए, ई बात हमेशा याद रखी। देखी तो आखिर तू कब तक हमरे हाथ से बचत हू, चिल्हू अब। हमारी समानवा धमकी देबी, आय? ए कुत्ता, कुत्ता? तै तो बीच में बोले जिन, नाहीं तोहर ना उ हाल करब ना, कबो सोचे ना होबा। एक केस लगाई देब ना, जिंदगी भर के लिए जेल खाबा। एका समझ ले। हाँ। कवन तू केस लगाई देबू? हम ये केस लगाउब कि हम दूसरे घर से आए, हमारे होई गए यही 3 महीना शादी करन, हमें मानत जानत ना है, घर में मिलके मारत हा। ये केस लगाउब। मारत है? हाँ, मारत है। मेहरारू के बीच में केहू ना आवला, तू मेहरारू देखा, देखाओ। काट दे, काट दे, काट दे। छोड़ तो कही थे। छोड़ी। छोड़। ढेर बौरा जिन, बताई देता ही। अरे, कॉलर हमार पकड़ लिया। हाँ, पकड़ा। पति परमेश्वर। तोहार पकड़ब। तू बहुत ज्यादा जिठंसाई दिखावत रहू ना। तू बहुत बनत रहू ना। तोहार तो हम लटाई चाप देब। पुलिस कैसे बुलाऊबा? पुलिस कैसे बुलाऊबा? कैसे? कैसे पुलिस बुलाऊबा? तू हट पहले, तू घर में ना रहबी तू हमारी। पुलिस नहीं आए घर में। तू फोन कराओ पुलिस को। अगर पुलिस आई गई, हाँ, तो जान ले, हाँ, का होई। हाँ, जौन भैया एड्रेसवा बता रहे हैं, आप आवई। मरबा तू? हाँ, तो ठोबा। जा दे, तू नारी है, महिला है, औरत है, ऐसे ना मारत ही। हाँ, हम नारी है, महिला है ना। मती लड़की के केतना सतावत रहली है। सतावत रहली, हाँ। छोला, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुल लिया लिया के तोके चोरी चोरी देत रहनी है। ज्यादा बहनी, अभी घर में ना रही, ज्यादा घर में ना रही। घर में तो रहब हम। देखी थी हमें के घर से निकालत है। निकाल के दिखाओ कि अपने माई के लाल होता हूँ। माई के लाल? हाँ, माई के लाल। का चिंगारू? देख रहा जी साहब, देखिए, क्या बात है? ये। यही महिला है? हाँ। सर, हमको ये लोग बहुत मार रहे हैं, सता रहे हैं। अरे बस करो, बस करो, हम जान गए हैं, सारी बात हमें चिंगारू बता दिया है। तुमको पता है एक बच्चे के मारने के जुर्म में क्या हो सकता है? आईपीसी धारा 323 के तहत बच्चे को मारने पीटने और 324 के तहत बच्चे को जख्मी करने और 325 के तहत गंभीर रूप से जख्मी करने के तहत तुम 7 साल की जेल काट सकती हो, अगर ये सिद्ध हो गया कि तुम बच्चे को मारती पीटती हो। नहीं साहब। और अगर जानलेवा हमला करती हो तो 307 का भी मुकदमा हो सकता है तुम्हारे ऊपर। इतने ना साहेब, 1 से लेकर पूरा 100 तक जितना धारा हो, पूरा करी पर लगावा, काहे के घर में हम ना रखो। हम 307 का धारा इसके ऊपर लगा सकते हैं। दीदी, बचाई ला। 300 तक? दीदी। लगाओ साहब, लगाइए, लगाइए। एक बात सुनो, हमारे पास फिलहाल अभी महिला पुलिस तो नहीं आई है, बिना मुझे छुए तुम गाड़ी में चलो, बैठ जाओ। नहीं साहब, हम ना जाब, हमसे गलती होई गई साहब, हम ना जाब, मैं छोड़ दा। अगर तुम ऐसे नहीं करती हो, थाने में चल के बयान दो, हम क्या करेंगे यहाँ बताओ, हमको भी तो साहब, हम थाने ना जावा चाही, हमें बहुत डर लागत है। महिला ना लेके आओ, पुलिस तो हम हई ना, हम एकर मरद हई, लेकिन अब ना, ये के हम लत्ती मार के चल सकत हूँ गाड़ी में। ना रे चियरुआ, तोरे साथे ना जाई। चियरुआ? ये तुम्हारा काम है, गाड़ी में बैठाओ इसको, थाने ले चलो। नहीं साहब, साहब, हम थाने ना जाब। ले चलो, चलो थाने ले चलो। साहब, हम थाने ना जाब। हाँ, हाँ, साहब, हमें बचाइ ल, हम थाने ना जाब। साहब, देखो, कुछ नहीं कर पाएंगे बेटा, तुम उठ जाओ। साहब, हमें बचाइ ल, हम थाने ना जाए। हमें बहुत डर लागत है, पुलिस मरी डंडा, डंडा। उठो, तुम उठो, तुम उठो। तुमको कुछ समझ में आता है? एक बच्चे को मार रही हो, नाबालिग बच्चे को। साहब, हमें समझ में आवता। अगर तुम्हारी सगी बेटी होती, तुम क्या करती, बताओ? सगी बेटी होती तो ओका हम प्यार से दुलारित, खियाइत। ये बेटी नहीं किसी की? हे देवर, खड़ंजा के जाए दे। हाँ भौजी। किसका खड़ंजा है? अरे यही खड़ंजा नाम है हमरी मेहररुआ का। इसका तो मुंह भी खड़ंजा जैसा है। चलो। हाँ साहब, हम चलब, काहे कि हम गलती बहुत बड़ी करे और ये गलती की सजा हमें मिले के चाहिए। बच्चे को मारती पीटती हो तो तुमको 7 साल की जेल होगी। साहब, हमें जौन सजा मिले, हम सब खाए के सजा भोगे के लिए तैयार है, बस हमें लेके चलेंगे। बताओ, तुम्हारी तुच्छ हरकतों से तो मुझे तो शर्म आ रही है। तुम जेल में सजा काटने के लिए तैयार हो, लेकिन अपनी गलती माफ करके कि बच्चे को नहीं मारूंगी, ये नहीं कह सकती हो। सर, हम सब गलती माने के लिए तैयार हैं। एकरी चलते जितना मेहरारू कुल बिगड़त ही, देख देख के, ई कैसन मेहरारू, अगर साफ बताई यहाँ पे, अगर ऐसा इल्जाम लगावत ही, अगर कौनो मेहरारू और सौतेली आई, तो ऐसे ही ना करी अपने घर में, नशा है। हाँ साहब, हमरे हाथ में हथकड़ी लगाओ और हमें ले चला, हम यही काबिल है। चलो, चलो गाड़ी में बैठो। साहब, हमारे मम्मी के मत लेके जा। देखो, एक छोटी सी बच्ची होके बोल रही, हमारे मम्मी को मत लेके जा। बिटिया, हमें माफ कइ दा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। नहीं, तोके माफी वाफी कुछ ना। ना बहनी, काहे के रोकत हू, बतावा, काहे के रोकत हू? चिंगारू। पापी यही। ऐसी महिलाओं पे यार शर्म आता है। इसको बोलो थाने चले, हमारा हाथ होथ कहीं ना उठ जाए, हम महिला को छूते नहीं है वैसे। ठीक है साहब। चलो गाड़ी में बैठो। हाँ, लेके जाए साहब, लेके जाए। जा ले बहनी। रहना बेटा, कोई दिक्कत हो तो बताना। मत लेकर जाओ। मम्मी के बिटिया, चला छोड़ दे तोरे, पहिले तू थाना चला हमरे संगे। चला। एक काम करे साहब ना, छोड़ दब, वैसन गलती उनसे ना होए। अब भौजी, तू पलट गइलू। लेकिन अरे, एक ठे मेहरारू है कि एक ठे मेहरारू के दुख ना समझब हम, त का समझब? मैंने अपनी आंखों से देखा है किस तरीके से वो मार रही थी। हम सर, कोर्ट नहीं मानेंगे। एक मौका प्लीज दे दीजिए और। देखा था हमार भौजी हे देवर, एक मौका बस और दे, खड़ंजा क बोलाल देवर। देखनी साहेब, हमार भौजी केतना बढ़िया है, ई दुख दर्द समझत चिंगारू, देखो, कल का ये ना हो कि दरोगा साहब आए थे और कुछ हुआ नहीं, बता दे रहे हैं तुमको अभी से। फिर मेरे ऊपर कुछ आना नहीं चाहिए, तुम अपना वहीं हैंडल करो। मैं तो छोड़ दूंगा अभी, तुरंत ही रिपोर्ट लगा के छोड़ दूंगा। बस 151 चालान करूंगा, छोड़ दूंगा। छोड़ दे, भौजी ना जान तू, हाथी का दांत जब बहरे निकल जाला ना, त अंदर ना आला, ओकर हाथ बहरे निकल जाला। जाए देवर, ओका एक मौका दे दे देवर, जाए दे। लेकिन एक बार थाने जाना होगा। 7 साल बिना बेचारी जेल होइ जाए, के बिटिया के देखे? कहो बहिनी, तो बलाई साहब पूछी, अगर सही से रही तब एक ही पारी मौका दे दी, बलाई। बुलाओ, तुम बुलाओ। देखा देवर, बिटिया के तो हमहू रख लेबई, लेकिन 7 साल बिना ओका जेल होइ जाए, उ का करे अकेले मेहरारू जेले में बेचारी। खड़ंजा, इधर आओ तुम, इसको समझा लो। मैं तो जो कहना था कह दिया हूँ, नहीं तो बता दो, 7 साल की जेल होगी इसको। हाँ साहब। हम कुछ कर नहीं पाएंगे। तुम ठीक से रहोगी कि नहीं घर में? हाँ साहब। अगर दोबारा मैं सुना तो बता दे रहे हैं, महिला पुलिस साथ आएंगे, तुमको पिटवा के ले चलेंगे हम थाने। साहब, आज से हम वादा करी थी, इनका अपने बिटिया से भी बढ़ के मानब, और हम यह वादा करी थी कि आज के बाद या कभी भी हम अपन एको सगा औलाद ना पैदा करब, इन्हन के जौन भी होए सब कुछ हमार रही है, इनके अपन मैं तुम्हारे कहने तुम्हारी पत्नी को छोड़ रहा हूँ, बता दे रहा हूँ। साहब, हमके मेहरारू को भरोसा ना, आपके कहत है कि हमको तोहसे ना, तोरी पैसा से, पैसा खाई तोरी है, नहीं तो अभी तो वो माफी मांग रही है। हाँ चियारू, मैं माफ कइ दा। चियारू? हाँ। देखी साहब, मर्द के चियारू बोलत ही। अरे यार, तुम्हारी पत्नी है, चाहे तुमको चिंगारू बोले, चाहे चिंगारा, हमसे क्या मतलब है? आपका मेहरारू भी आपको नाम लेके बुलाती है क्या? अब देखा, सबका मेहरारू होत है न, पर्सनल लाइफ होत है। हमार मेहरारू तो हमें मोछियाहू कहि बोलावत है। चियारू। भौजी हो, पुलिसो में मौका लगत है। छोड़ा, जाए दे। ए, चिंगारू, एक बात बेटी के लेके जाई घरे में। हाँ? ठीक है, हाँ, हाँ, बहनी के ले जाओ। और तुम सुधर जाना, आखिरी बार बता रहा हूँ तुमको, वार्निंग दे दे रहा हूँ। आखिरी बार है ना, अब हमसे कबो गलती ना हो। और तुमको बता दे रहे हैं, सही से रहना, नहीं तो इस बार ना आएंगे तो सीधा उठा के ले जाएंगे और जेल करवा देंगे तुमको। नहीं साहब, अब दोबारा ऐसा गलती ना होई। आप जौन इतना दूर आए, कष्ट करें ना, आप जा सकत हैं। धन्यवाद। ये लहजा है तुम्हारा, धन्यवाद आने के लिए, जाइए, है ना? जी साहब। दरोगा साहब, बढ़िया समझा दी, हमको भरोसा ना है करी पर। भाई, ये तोहार मेहरारू हो, हम कितना समझाई, जितना समझावे के रहा, समझाई दी। चियारू, अब ऐसन हम कबो कुछ ना फिर चियारू कहला साहब, एक अरे यार, चिंगारू कहे चाहे छिनारू कहे, हम जो कहना था कह दिए, अभी हम जा रहे हैं, ठीक है? और बार बार फोन करेंगे तो सबको उठा के ले चलेंगे थाने में। ठीक है साहब। साहब जी, यो सबा मौगे लगत। ए, आज के बाद गलती ना करबी। तुम्हें का जरूरत रही पुलिस बुलावे की? घर के मैटर घरों में ना सुलझा लेके चाहिए? सुलझा लेके चाहिए। तू हमरे मुंह पर खूब बढ़िया से बतिया तले, फूल मतिया, हमरे लइका के सतावा तले, तो भौजी ना कहे तो हमके विश्वास ना होत। ना, हाँ? हमसे लइकी के हमरे सता के रखा तले कि कोई बतईबी तो तोके मारब के। तोरी देखी देखा पूरा गांव के मेहरारू बिगड़त हई। नहीं, अब हमसे गलती हो गई, ऐसे कबो ना करब, ठीक ना? ना करबी? नहीं, अब कसम खो। कसम खाई थी, शिकायत के मौका ना देब। चल। ठीक। आज की बात सुन ले, हनी, तही जा खाना बो, माटी में तोके तोप दे। नहीं। बता दे। ए, खड़ंजा भौजी, आवा, चला पराठा बनाए।